अरे दा तेरी बारात की, अब बनवारी बराते बिना मरा है का? अब बनवारी, अब तोहरे जैसे 50 बारात करे हैं, अब 50 ठी नेवता आए हैं, कतहूँ न जा, हमका समझे का वहाँ, हमका बाबा जी का ठुल्लू समझे है का? हम कतहूँ न जाब, कतहूँ न जाब, कतहूँ न जाब। इतनी बड़ी बेइज्जती हमारे, हम कतहूँ न जाब, चाहे जेकर बारात होए, चाहे जे आवे, हम बारात न जाब, न जाब, न जाब। हम मारिन एकदम इज्जत के कबाड़ा कइ देन बनवारी पाड़े के। बनवारी पाड़े का समझे आप बाबा जी के ठुल्लू। बनवारी अब कतहूँ न जइहैं, चाहे जौन होइ जाए। अब भैया पूछत हा काहे बिना एतना बनवारी भड़क गा है? अरे यार, अकल देखे नहीं, अकल के वीडियो पहले जाके तुरंत देखा तो समझ जाबे आधी बात वैसे, आधी समझा। कल चुलबुलवा का माई गए ब्यूटी पार्लर में, हम आइन भैया शाम की 6 बजे खाना बनवे के जूनी, लेकिन भाई हमार रही कल पूड़ी, खाए ले, खाए के हम सोइ गए रहे। हमका पता ना लाग कै बजे आइन, कै बजे ना आए। हम कहे कराए ले तुहू ब्यूटी पार्लर, तोहरो ब्यूटी पार्लर के नफा उतर जाए। पड़ा है ससुरानी में बारात, नेवता आया है, लेकिन ना हमका पैंट भेजेन, ना शर्ट भेजेन, ना कुर्ता, ना पैजामा। का पहन के जाब है? ना गाड़ी भेजेन, लियावे बिना कि दमाद है, लिया चली। सारे कौनो हमरे बारे में ना सोचेन। चुलबुलवा के माई कहत कि चला, चला बराते चला, का कटहार जाई? तू ही से बताओ भैया, एकलौता दमाद ही कि कौनो मजाक समझे का वहाँ हमका? हम आए रहेन इनके, चुलबुलवा के माई के बड़के भैया बम्बई वाले। कहेन चला, चला भैया बराते चले का है। हम सीधा बताए देहे, हमका कि तो स्कॉर्पियो बुक करा, ओपर हम रहब सुखे लाल छेदी काका। हम पीछे रखी दे हमारे सबके, समझत है ना? हाँ, और पैंट शर्ट सबका जल्दी जल्दी कुर्ता पैजामा जल्दी जल्दी सियावा, तो चला जाए बराते। कहत हा भैया, कहत हा कि बस बुक किया है, सब जने वही बसे में बैठ के चला। भेड़ी बकरी खान, हमरे भट्ठे जाए, हमरे ठेहुने जाए इस बारात। बनवारी इस बारात थोड़ी करत है। तई के हाई फाई यहाँ बनवारी की, हाँ, भल से साइकिल है तो का बा, लेकिन बराते जइहैं तो हुआँ एकदम राजा बन के जइहैं कि, हाँ, कौनो मजाक थोड़ी। एकलौता दमाद ही कि कौनो मजाक। यार भैया यार, ये का तई के चुलबुलवा का माई के समझावा, ये अपने भैया के लगे फोन कराए, उहू का काम बनाए, हमारो काम बनाए। लेकिन ये सुनत ना है। ये का हम एतना दाँव समझा दे कि अपने बड़के भैया के लगे फोन कर, बम्बई से कमाए के आए हैं ठेल के रुपया। हाँ, सारे के हियाँ दर्शन ना होत, हुआँ वो बोरा बोरा सी के रखे हैं, तई के इहू में खर्चा करिहैं कि। जेतना कमात है ना यार, ओसी ज्यादा चिहुट है यार। गए सारे के साथे चाय पिए, पैसा हमका देक पड़ा, हम कहे भट्ठे में जा यार तू तो। अरे का हो बनवारी, बनवारी पाड़े, ए बनवारी भाई, बनवारी भैया हो, ए बनवारी। कौन आ बे ई बोलत हा बनवारी, बनवारी? आगे बोलबे के ससुर ऐसे बोलत हा। पहिले कहाँ बाटे, सामने आके खड़ा हुआ तो। अरे भैया, सॉरी, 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 सॉरी। के है भैया? पहचाने नहीं यार। हम के है यार, गलती से निकल गया यार। का करी यार, बारात के लेके टेंशन में है यार। हम बताओ भैया, का काम है? का भवा भैया? बताओ का काम है? अरे बनवारी भाई, बहुत टेंशन में रहा हो, का बात है यार? का वा ई चिंता उंता करे हा, छोड़ा। कहत ही हमरे बेटवा का बारात जाए परसों, चले कहा है? कपड़ा उपड़ा सिया ले हा। एक नंबर का बारात चले। ठीक है कि नहीं? तैयार रहा लेकिन, यही बिना बतावे आए ही। देखा भैया, तोहका तो पहचानत ही नहीं। हो ब्या गौने के यार, कहाँ बहिन, एतना लंबा नेवता हमका देख थोड़ी हो ब्या। कहत ही यार, तई के बेटवा के बियाह करत हा, तई के कुर्ता पैजामा सियउब्या कि यार हम का सियाई। देखत हा वैसे 15 ठिन नेवता पड़ा है, चारों तरफ इतना खर्चा है यार, सिया देबे तो चला चला भाई, नहीं तो ना जा। देखत हा ई बिना हियाँ रिसिया के बैठा ही, हमार बम्बई वाला सार, हमका कुछ लाइफ नहीं। न कपड़ा खरीदत है, न गाड़ी बुक करत है। का बसे में हम भेड़ी कान बैठ के जाब? और का करे यहाँ, बस करे यहाँ कि बोलेरो कि स्कॉर्पियो? हम स्कॉर्पियो करे हमरे बिना, नहीं तो हम चला बोलब ना, अब बियाह हुआ होए ना तो बता देत ही। चला बनवारी भाई, हम तोहका सोच के बताउब। जब हमरे इतना पैसा होए तो हम तोहरे बिना स्कॉर्पियो करब। ठीक है, चल तई पा लागी। तू सारे हियऊ आ गया, हमका हियऊ चैन से न बैठे देब्या। तोहका कहत ही, जब तक तू सारे हमार सारी व्यवस्था न करब्या, तब तक हम तोहरे बेटवा के बराते में चलब ना। चाहे जौन हो जाए, हम न जाब, हम न जाब, न जाब, न जाब। तोहका चुलबुलो के माई बताइस नहीं कि बनवारी का का कहे है? जा पहिले एक सारी के व्यवस्था कइके आवा, तब हम चलब तोहरे बराते। नहीं तो बराते नहीं कहबे हम कतहूँ न जाब। हाँ, कहत ही जा जल्दी से सारी व्यवस्था करा, नहीं तो बरात निकल जाए, तो जानत है ना, हम फिर बनवारी कतई नहीं लिए है। अरे भाई सुनो, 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 देखो भाई, कोरोना चल रहा था, ज्यादा कमाई हो नहीं पाई है। नहीं तो हम तुमको जो गाड़ी कहते वो गाड़ी बुक करा देते की। देखो भाई, रिसियाओ मत, गुस्साओ मत, चलो बारात चलो। तुम ही तो, एक हमारी बहन है, तुम भी उसी में परेशान कर रहे हो। कह रहे हैं कि चलो भाई, रिसियाओ मत, गुस्साओ मत, चलो बस में चले चलो, कोई बात नहीं। कौन देख रहा है कि तुम बड़ा सज धज के आए हो? देखा भाई, कोरोना तोहरे खिया ना चलत रहन, हमरे खिया चलत रहन। ठीक है कि ना? तू अब हमका ई जिन बतावा कि कोरोना चलत रहन, कमाई ना भय है। हम ना जानी थे, ये का व्यवस्था तू करावत है, जिम्मेदारी या। नहीं तो हम बारात न जाब भैया, न जाब, न जाब। अरे यार, कैसे समझाया जाए इसको? रुको, दीदी को समझाते हैं, समझ जाएगा। हाँ, इसको कैसे समझाएं, हमारे तो बस की बात नहीं है। बड़ा जिद्दी आदमी है भाई। अरे यार भैया यार, तनिक इज्जत है कि रिस्पेक्ट है कि बात करत है यार, कैसे चला जाई बस में? हम 10-20 हजार जने जाने वाले हैं, पहचाने वाले हैं। हमका 10-20 हजार जने देखत है, का बात करे यार भैया? हम सब देख देख हँसिहैं, कहिहैं या देखा, बनवारी है न नहीं बनवारी, मशहूर बनवारी बसे में टहरत है। तई के स्कॉर्पियो, स्कॉर्पियो रहे यार, तई के भौकाल रहे कि यार, तई के समझा करा यार। तोहू तई भौकाल जमाए रहा, देखा चाही बा, पैसा वैसा बचाए के रखा जिन, कुछ होए हवा के ना आए, मर जाबा, सब ये छूट ये, यही बिना जितना है खाए रहा, उड़ाए रहा एकदम, टनाटन देखा चाही बा यार, आगे तो भगवान है ये है। हाँ, अगर यह पहले बात मान गए होते तो ये जौन लौट के आया गया है, हमारे इतना समय बेकार करे है, अबे तक हम नहा धोए के लाइफबॉय से, देखा बार ओर तो कटाई ली रहे, दाढ़ी ओढ़ी बनवाई ली रहे कि, हाँ, हम जानत रहे मान जाबे कि, हाँ, अबे तक हम तैयार होत होई यार, तू देर देर कइ देहा, हम देखा था भैया, मान गया हाँ। देखा भैया, मान गया हाँ, तो जाई तैयार होई, नहीं तो यार भैया देर होई गए यार, देखा था हम, जलेबी, समोसा, रसगुल्ला, चाट, चाउमीन, सब लखत गया कि बनवारी आवत होई है खाए बिना। जाई जल्दी नहा धोए के एकदम फ्रेश हो जाई यार कि अब बारात जाए का है। ठीक है भैया, रुका कुछ देरी बाद मिला जाए। हम भागे जिन, भागे जिन, हम कुछ देरी बाद मिला जाए।